जय राम काका। जय राम जी, जय राम। बैठे। यहाँ लड़कियों की शादी है, बराते चले एक बार। ठीक बात है, कार्ड वो ना छपाए ना? ना, कार्ड वो ना छपाए काका। चलो ठीक है, कौनो बात ना है। ठीक काका। चलो। चलिए और सब कह दिए। ठीक, ठीक। ठीक। जय राम भैया। अरे भैया जय राम, आओ बैठा, बैठा भैया, बैठा, यहाँ बैठा। और का हाल चाल बा भैया? और भैया ठीक बा, और बतावा। भैया बिहान लड़कियों के बियाह है। अच्छा। बराते चले, 5 बजे से बारात चले, तैयार रहा। अरे राजू, कुछ कार्ड ओर्ड देबा, खाली बस मुँह से कह दिया? नहीं भैया, कार्ड ना छपाए, तीन दिन लड़के के बियाह बिगड़ गया बा। यह नाते भैया, अब की हम कार्ड ना छपाए ही, जहाँ चलब लिया चलब भैया, वहाँ चलबा, जान जाबा कहाँ आइब, कौने गाँव। अरे राजू, बिना दर पता के जाब कहाँ? अरे तो राजू, जहाँ हम चलब वहीं लिया तोहे खंडके में झोंका छोरो लिया चलब। किस राजू, तू दर पता ना बतावे चाहता है? तो राजू, क्या पूछे चाहता है? का सोचता है, तोहार पटीदार है, तोहार हम बियाह बिगाड़ दे का? कौनो दर ना, हमें तोरे ऊपर शंका लागत है। तू बिगड़ा सकत है। जा, हम तोरे बराते ना जाब। जिन जा रहा है, तोहार जरूरत नहीं है नहीं। और जा। सबके जइहे, हम जाते हैं, ठीक बा। इनका दर पता बतावे में बड़ा खराब लागत है। राजू, हम दर पता ना बताई। तीन दार बिगड़ा बा, तू सोचता है फिर बिगड़ जाए। जा भैया, जा, तू जा, हम तोरे बराते ना जाए पाए, बिना दर पता बताए जा। जिन जा राजू, तोहार जरूरत नहीं है नहीं। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। लंगा सारे डोल पे उतर नहीं आया, मोबाइल चोरावे चला, देखी कहाँ जात है। अरे सरवा तो लंगा ना हो, ये राम नहीं। का सारे लंगा समझ के तो ले के 20,000 गए, गए 20,000। लंगड़ समझ के का सारे छोड़ दिए, गए 20,000। कहो राजू, तू 15 दिन से हमार पैसे ले आ और दू हजार पानी बरसा, हमार गेहूं खराब हो जात बे। तू राजू ऐसे मोर्रा बिजनेस बनाबे, हमार कमो करबे। राजू, कारोबार तो है, तोहरो काट दे भैया। अरे तो राजू, कब काट देबे? अरे भैया, पहले पैसे दे चुका रहे हैं, तो सी पहले दे रहे हैं। अरे तो हमहू दे आई राजू। चला ठीक बा राजू, तोहर बिहान काट देबा। हाँ ठीक, बिहान हमार कटे क्या नहीं, आज पैसे लौटा दिए। ठीक बा, आज मोर्रा में तो देबे कागज तोहार। हाँ चला। पटीदार का रोबात आ तू हमसे। अरे राम, पैसे ले यार, रोबात ने। चला ठीक है, चला, हम बिहान काट चला, चला, इंडिया काटा। का हो, कहाँ जाता है? चल जाते, कुल्ला करे, बड़ा तेज लाग बा। अब लैट्रिन है, अब लैट्रिन में ना जाए, क्या होता है? इसमें राजू सांस फूलत हमार, और खेतन में जब खुली हवा में आराम से कुल्ला करब मैं। सारा वो प्रदूषण फैले हुआ, सरकार के कहीं व्यवस्था के है बाटे, पैसा दे तक लैट्रिन बनवाए, बनवाए है, तब ना ओमे कुल्ला कइ क्या होता है? राजू, हमारे में सांस फूले होता है। कभी सरऊ आई है। एबे करा, 3-4 दिन करबा, आदत करिए, जा, बस, बस। आज यहन प्रदूषण फैलिया हुआ है। क्यों सारे देख लिए, बताए। लोग रहते हैं यार यहाँ पर।